आज जब देखो तब कान काहे, खन में हमरा पास गिलसवा छूट जात है, खन में हमरा पास जगा छूट जात है, कबो लोटवा छूट जात है। ई सब पुराने जमाना के मनई कहा ना कि भरा हुआ लोटा जब हाथ से छूट जात है तो केहू आवत है घरे अपने नात बात। आखिर के आवत है हमरे घर? और केहू कहू वो तो फोन उन कइ देत हमरे लगा, लेकिन केहू फोन वो नहीं करत है, तो आखिर के आवत है? और हमार जियरो कहा था कि बिना केहू कहे अच्छा अच्छा खाना बनाई। और देखो बिना केहू कहे पनीर के सब्जी, रोटी, चावल, दाल कुल बनाए ढारे। कान का होइ गया दादा हमें आजकल। छोटकी, ये हमार छोटकी बहिनिया। आई, ये हमरे दीदी का आवाज कहाँ से आवत बाटे? हमार दीदी कहाँ से यहाँ आ जाई है, जब हमार दीदी इतना दूर रहत हैं दिल्ली में? ऐसे हमें शंका हुई। अरे हमार छोटकी बहिनिया, ई शंका उनका नाई हो रे, हम तोरे लगे आई रहन रे हमार बहिनिया। ए हमार छोटकी बहिनिया, तनी घूम के देख तो पिछावा। अरे ये हमार दादा, हमार दीदी आई गई, हमार दीदी। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हम संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी दीदी है। ये दीदी, ना फोन, ना फान, ना कोनो संदेश, ऐसे कैसे ते आई गए दीदी हचक्के में? आई के हमार छोटकी बहिनिया, तोका सरप्राइज देवे चाहत रहन रे। इसी आके हम कहन ला अपने छोटकी बहिनिया से ऐसे जागू मिली। ओकर चेहरा खिलखिलावत है कि नाहीं, हम देखे चाहत रहन रे बहिनिया हमार। अये हमार छोटकी बहिनिया, तोका देख के हम एकदम खिलखिलाई गए। तोर चेहरा देख ले ना, हमार जीव जुड़ाई गया, जीव। और तो बड़ा खुश हो गए थे हमें देख के, ये हम देख के और खुश हो गए। ये दीदी, भले तो हमें नहीं बताए, लेकिन कलिया से लोटा गिलास गिरा करत है भडर, भडर, भडर। और कान काहे, कान काहे आज हमार जियो कहत रहा कि कुछ अच्छा अच्छा खाना बनाए, मेरी मेर के पकवान। देख, देख कितना अच्छा अच्छा हम खाना बनाए हैं। ए तोरे खाना के नाते तो हम दौड़ी चली आए दिल्ली से। तोरे हथवा खानवा के कुछ अलगे स्वाद रहा था। बाहर खाना के स्वादिया ना एकदम बेकार रहा था, बेकार। ई नाते हम चली आए, कहन जाए तनी ठंडी महीना है, अपन गाँव गली में रही, मिली जुली सबसे। और यहाँ के साग सब्जी ताजा ताजा बढ़िया बढ़िया मिला था। और हाँ, तोरे हथवा खाना तो बहुत दमदार रहा था, बहुत मजेदार। का हो बड़की जीजी, अपने बड़की दीदी के पाई गई, तेहरन तनी नजरियो नहीं घुमाई कि और देख ले ललकी दखिनहिया खड़ी ही ने। अरे नाही रे ललकी दखिनहिया, तोरे कुल रोजे आवत है, नजरिया हमार घूमा है, लेकिन हम अपने दीदी के देख के बावली होई गए ना। तनन के तो रोजे देखी था, आज अपने दीदी के ना हम 5 साल पे देखी था, 5 साल पे। ई नाते ना हम अपने दीदी के गाँव केहू देखाते नाई बा। हाँ, हाँ, बड़की जीजी समझ सकी था, बहन बहन के प्यार का हुआ था। हम समझी था, हमरो सब अपने बहन से मिलत भेटाई था ना, तो ऐसे हमरो करे थे जैसे आप दोनों जनी करत थियो। अच्छा, अच्छा, ललका दखिनहा, आओ तोहरो सब बैठो, आ दीदी रे, चल तहूँ बैठ, खाना खा ले, गरमे गरम बनाए हैं, नहीं सरा जाई ना, अच्छा नहीं लाई, ठंडी महीना है, गरमे गरम खा ले ना तो बहुत बढ़िया रहा था ठंडिया में। चल दीदी चल, चल बैठ दीदी, चल बैठ। चलो सही बा, आज अच्छा अच्छा खाना भले कहे बनाए लिहन, नहीं हमार दीदी आई ही, ऐसा अरुआ घसुआ बनाए रही तो का सोचते हमार दीदी कि ऐसे रोज खा ली हमार बहिनी। लेकिन चलो आज अच्छा बनाए लिहन, बहुत अच्छा किहन हम। कम से कम हमार दीदी आहिन तो उन्हों खा ली, हमार नमो हो जाए कि अच्छा अच्छा खाथिन पियथिन रोज। अरे वाह, कितना बढ़िया बढ़िया आइटम हमार छोटकी बहिनिया बनाए ही। हाँ, कितना अच्छा महकत है। ई खानवा देखते घड़ी मुँह में हमरे पानी आई गया। जब देखे में इतना अच्छा लागत है तो खाए में कितना दमदार होई। ये ललका जीजी, ई तो जैसे लागत है बड़की जीजी, बड़की बहिनिया ना, बड़की जीजी ज्यादा दलिद्दरिन ही। हाँ, देखत नहीं का कहत ही कि खाई के नाते तो आए हैं। ई और हमें महा दलिद्दरिन लागत ही। और तो घरी टूट पड़िस, यो नहीं कहिस कि नाही बहिनी अभी नाही खावे। तुरंत के तुरंत बैठ के घौला रहे गप्पा से खाए खातिर। अरे दखिनाही, आखिर बड़की जीजी एक तो बड़ी बहिन हुआ, बड़की जीजी छोट हवन, बड़ी हुआ, आखिर वो नहीं, उनसे चार जवा बेसिए तो रही है। देखत नाही हो, खाना देख के कैसन खिलखिलाए गए चेहरवा। हाँ, दोनों बहिन एक दूसरे के टक्कर में ही, जाने कि नाही। दोनों जनी बहिन बहिन हुए ना, तो एक के मेर के रही है ना।